कि कूदि परउ रन मा जस के हरि हेरि जमात सियारन भागै। गोरन भाग दुभाग करउ अस लाख जगाए सुभाग न जागै। एक फिरंगिन रक्त सिवा अब, एक फिरंगिन रक्त सिवा अब और कछु यह मांग न मांगै। और मांग म आग लगै तो लगै, मुल बाप के पाग म दाग न लागै। मांग म आग लगै तो लगै, मुल बाप के पाग म दाग न लागै। यह कविता है अवधी के बड़े ही चिरपरिचित सुप्रसिद्ध कवि डॉक्टर अनिल बौझड़ की। पिछले दिनों उन्होंने यह कविता रची है और उन्होंने मुझे भेजा है। मैं आप सबको सुनाना चाहता हूँ, जिसमें एक पत्नी अपने पति को प्रेरित कर रही है स्वतंत्रता के लिए अंग्रेजों से युद्ध करने के। कि कूदि परउ रन मा जस के हरि हेरि जमात सियारन भागै। और गोरन भाग दुभाग करउ अस लाख जगाए सुभाग न जागै। एक फिरंगिन रक्त सिवा अब और कछु यह मांग न मांगै। और मांग म आग लगै तो लगै, मुल बाप के पाग में दाग न लागै। कि शान से शीश रही हमरो जब, शान से शीश रही हमरो जब तान के वक्ष समक्ष सिधइहो। और शेर तना समरांगण मा जब बैरिन मा कोहराम मचइहो। देश के गांव जवार के प्यार, देश के गांव जवार के प्यार दुलार अपार तबै पिया पइहो। और छातिन पे जब गोरन के चढ़ के ध्वज केसरिया फहिरइहो। कि प्राण पयान करो रन का अब, प्राण पयान करो रन का अब ठीक नहीं रन खेत से दूरी। अब बोलत है यह मांग के सेंदुर, माथ के बेंदी हाथ के चूड़ी। होई तबै यहि भारत माता के, होई तबै यहि भारत माता के आंचल लाल गुलाबी सिंदूरी। और काटिहो मूड़ फिरंगिन के जस काटित है हम गाजर मूरी। काटिहो मूड़ फिरंगिन के जस काटित है हम गाजर मूरी। कि जात तो हो रन बीच पिया रन छोर नहीं रनबीर कहायो। प्रेरणा देखिएगा। जात तो हो रन बीच पिया रन छोर नहीं रनबीर कहायो। और खप्पर वाली मकाली के कंठ म बैरिन मुंडन माल चढ़ायो। आवे भले धड़ शीश बिना हियाँ, आवे भले धड़ शीश बिना हियाँ, आवे भले धड़ शीश बिना हियाँ, लेकिन पीठ पे घाव न खायो। और हार के आई देखायो न मुँह में, जियत आयो तो जीत के आयो। हार के आयो देखायो न मुँह में, जियत आयो तो जीत के आयो। कि जौन जनी जननी वही माई के दूध के आन के मान बढ़ायो। जौन जनी जननी वही माई के दूध के आन के मान बढ़ायो। अंगद के सम थापि दिहो पग तौ तिलहूँ डग नाहि डिगायो। रोलि न कुंकुम शत्रु के रक्त से, रोलि न कुंकुम शत्रु के रक्त से भारत के भुइँ भाल सजायो। और देश के आन के बान के शान के बूड़त लाज जहाज बचायो। देश के आन के बान के शान के बूड़त लाज जहाज बचायो। आप सबको स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं।